सिरवा कूचै, आदर्श के बहिनिया, कूचतई गरभ होई जाई, बरइन बीरा दौड़ाई। ए दुलहिन, दुअरवा उअरवा कुल बटोर बटार नावा। कुल बटोर बटार साफ कइ दे, वहाँ मेहमान लोगे आवत होइहीं, तैयार होइ गए हैं। हे अम्मा। हाँ। अच्छा, उन्हीं कहत रहू काम कई, हमई चिल्लात हऊ, ई कहत रहे, हाँ। बिट्टी के रेडी कइ दे हई। हाँ। हाँ, तू कहे रहू साइत है, साइत है। हाँ, तब का? हाँ, त रेडी कइ दे, अब उनकर से पता ही ना, पूड़ी सब्जी बनाई दे है, जुड़ात आटई। हाँ, हाँ। ला पूछा कहाँ पहुँचेन। बतिया दमाद हन। हेलो। हेलो, प्रणाम। खुश रह, खुश रह। अरे निकला कि नाहीं, तैयारी इहाँ होइ गे बाटइ। अरे आपन तैयारी रखा, हमार टेंशन जिन ला, हम मछली शहर पहुँच चुका है। अच्छा, अच्छा। हाँ। मछली शहर पहुँचा है? हाँ, यही बजनिए थोड़ा लेट करत हन, पानी उनी पियत हन। हाँ। हाँ, तैयारी रखू, कुछ सिस्टम से होए। अच्छा, बजनिए वजनिए कुल अपन लियाई ली है। खूब गाजा बाजा से तोहार विदाई होए दुलहिनी के। हाँ, टेंशन जिन ला, हम लियाए है, नाहीं तो नन सारे लेट हो जाए तो हमहिन पहले पहुँच के का करब? हाँ, और का, भले किहे है, बजनिया लियाई के तब आए। ठीक बा, अपन तू तैयारी रख। हमार तैयारी होई गे बाई, हाँ। चला ठीक बा अम्मा, आइ गे, ज्यादा से ज्यादा 20 मिनट लागे। चला ठीक बाटे, आवा। काट देहन का कहाँ अम्मा? अरे पहुँचा है, मछरी शहर पहुँचा है। अच्छा, आवत हैं। त काहे इतना लेट? बजनिए ना आई है ने। बजनिए लइके आवत हन दोंगे में? हाँ, बजनिए गाजा बाजा से आवत। चलो, अच्छी बात बा अम्मा। हाँ। रान परोसी गाँव देश सब जरे। तब का? कि नाई? और का? त जाई देखी बिट्टी के कौनो चीज कम बिम होई, अपन लाली फाली कपड़ा लत्ता हेई हाउ, हाँ, कुल धई ले। हाँ, कुल धई ले, कुल दे दे, अपन धई ले। हाँ, और का ना? जात ही तब कहि देबै ना। हाँ, जा। हाँ। जा अपन धई धुई दे कुल। और मिठाई उठाई प्लेटे में निकलवाई देत ही। हाँ, मिठाई उठाई कुल निकलवाई दे, चाह साह बनवाई दी। हाँ, धई देत ही तब से चाहिए बलकई। हाँ, हाँ, हाँ। धई दे। लड़कियों रेडी रहा, बारात पहुँचई वाली बा। हाँ, बारात पहुँचई वाली बा, सब जने तैयारे रहत जा। बहुत जल्दी बारात अबहे आई जात, खाली बजनिया अगोरत हैं दमाद राम, अउर नहीं तो पहुँच गए होतेन की। अपने आशिक के फोन लगाई, केहू देखत त नाहीं ने। हेलो। का हो? कहाँ बाटा डार्लिंग? मछली शहर बाटी रानी। करेजा, आज हमार विदाई हवई। आज तोहर विदाई हौ? हाँ। अच्छा ठीक बाटे, त का टेंशन लेहे हऊ, हम आइब न तोहरे बिदइया में। आवा, हमें भगाई ले चला, जानत हम तोसे प्यार करीत है। हाँ, हमहू तो तोहसे बहुत प्यार करीत है। हम बउनो के संगे ना जाबै। बउनवा? हाँ, जानता ओकर बार सार कुल पाक होए। हाँ रानी, टेंशन जिन ला, आज हम सब रहे सोवा रहे तो उनकर माई आए रहिन हमरे लगे, गाड़ी भी न कहै, तो हम ड्राइवरवा के ना भेजे, हम उन्हें लियाए के न तोहरे घर ही आवत है। अच्छा। हाँ, बस पहुँचे वाला है। हमें लियाई चलबा त? हाँ, तोहें काहे ना लियाई चलब? उहिम बउनो बा? हाँ, इहिम बउनो बा रानी। तब कैसे भगा के लई चलबा? हम लई चलब ना, तोहें का दिक्कत बाटे? के हौ दीदी? उ बड़कऊ जने फोन किहे रहिन, पूछत रहिन कब अउबू। अरे का करे फोन धाई धाई चापे हन, जाऊ ही अपन बोलू बतियाऊ रहू संगे। अरे त हाल चाल पूछत रहिन, कैसे हऊ? हाँ, रहबू त अच्छा है, उहीं जाऊ हाल चाल अपन लुहू सोऊ बैठू एक्कै लगे। कब फोन चापे हऊ? अरे झूठे। हे ननद रानी, अरे वाह, का गजब सजी हऊ हो। दुल्हा के हियाँ जाए के बाटे त गजब सज गई, छोटका देखत हऊ। हाँ दीदी। रहे दे छोटका, ऐसे टाइट रहे, पहने रहे दे। ई कहत रहे, मोबाइल उबाइल लेके बैठी हऊ का बा, फोन आए रहा का केहू का? हाँ, बड़कऊ जने फोन किहे रहे। अच्छा, जेठनिया? हाँ। अच्छा, का फोन करता ही नहीं, जाबू तू ही। दे ई हाल चाल लेई। नहीं भौजी, काहे बतियाबू, उन्हें बहुत काम बा। अच्छा। हाँ, होए काम, पूड़ी उड़ी बनवे, खीर उर ने। हाँ, सही कहत हऊ, आखिर दुलहिन जाए, हाँ। त काम धंधा थोबे करे। नाई, हम कहे हाल चाल ले लेई। चला जाऊ त अपने जेठनिया से बतिवाऊ। ठीक बा। बेचारी बहुत अच्छी बाटे। हाँ, हमारे त नाई बनाए रहू का पूड़ी उड़ी? काहे नाई बनाए रहे, दुलहिन त हऊ गजब बाटू है। पूड़ी बखीर त सबई खिए दुलहिन बलहिन आवत हिन त बनत। हाँ। अब इनका देखा, इतना टाइम बाटे कि पूड़ी बखीर बनवत हइन, तबहु अपने देवरानी से बतियात हइन। बहुत लकी हऊ तू। हाँ, जेठानी ससुरे में खूब प्यार मिले। हाँ। अरे, ओ बतियात हइन अपने देवरानी से। हाँ। हाँ। अब बतियात होइहीं, आपन काम करत होइहीं। हाँ, अब बता, पूड़ी बखीर इतना बनवे में बिजी हइन, तब बेचारा लगाए लेत हइन, देवरानी के हाल चाल लेत हइन, बहुत बड़ी बात होत है छोटका। हाँ, हाँ। और बहुत हमें मनबो करी घरे में। हाँ, जाबू त तोहार खूब सेवा सत्कार होए। अरे, इतनी सुंदर ननद बा हमार, त सेवा ना होए? हाँ। हाँ, ई बतावा, अम्मा कहिन है कि जा देखा बिटिया के हमरे कौनो कमी न होई, कुल तैयारी कइले हऊ? हाँ, कुल तैयारी कइले है। सामान उमान कुल आपन बैगे में रखू? हाँ। अच्छा। लिपस्टिक भुलात रहिन, हम डाले हैं। अच्छा, ए छोटका, कुल ध्यान से रख दिउ, नहीं त गाड़ी चली जाए, लौटे के नाई। तब का ने? कोनो चीज भुलाई जाई, अब जात हइन एक आध साल रही, अब जल्दी ना आई। हाँ। तब 3-4 नवंबर में तोहार बियाह रहा, दिसंबर रहू, पूरा नवंबर रहू, 3 नवंबर के बियाह रहा, नवंबर भर रहू, दिसंबर भर रहू, जनवरियो बीतिये लगभग लगभग। इतना नैहरे में रहू बहुत बाटइ। हाँ। अब तोहार दोंगा दइ देत ही, आराम से जाऊ, साल भर रहू, उहे जब होली परे फरवरी में कए साल, तब लियाइ के आऊ। हाँ, होली मजा आई ही रहा ने। पहली होली ओइसे रहइ के ना आइने ससुरे में, त एक काम करू, मार्चो में जौन होलिया पड़े, एक दिन बिदे लइ लेवा जाए हो। हाँ। कि नाई? तब का? पहली होली नाई मनाई जाते नहीं, हाँ। वहाँ ससुरे में। त तू बैठी रहा, हम से चली तैयारी कइ लेई, मीठा पानी। ए दुलहिन, वही अलमारी में दोना पत्तल बाटे, कुल निकाल ले। अच्छा। जब वहाँ सब आइ जही का तब निकलबू का? अब हाँ, न मिले तब, हाँ। अब न होए तो मंगाई लेबै। हाँ, और का ना? जात हई। हाँ, जा कुल देख ले बढ़िया से, मीठा उठा कुल छेना ओना लगावा प्लेटे में। ना? ठीक बा। बहुत नीक लागत हू, नजर न लागे। हाँ, हमार नंदई नीक लागत त हम काहे ना नीक लागी? आखिरकार नथिया देहे हऊ हमें मैचिंग मैचिंग के। त नीके लगबै ना, जब आई जात जइही ना, त अपन चुनरी फुनरी ओढ़े रहू ना। एकदम इहाँ तक मुँह करे रहा। हाँ, नाही इतना तोपे रहू, आजकल के मुनत, और के इतना उतई बा, जेठऊ तहार नाही आवत हन, परदेस हन। अच्छा। जेठनिया बताएस नाही क्या? हाँ, बताइन है। अच्छा, हाँ, तू है कहत ही, जेठऊ तुठऊ त उतई नाही हन, तहार दुलहई भर बा, लिया के जाए। और जौन आजा बाजा कहत हन, अम्मा के लगे फोन आइ रहा कि बाजा बैंड पार्टी आवत हो। अच्छा, बाजा उजा कुल लइके आवत हैं? हाँ, त उ कुल दूसरे गाड़ी में जाए, तू अपन अपने गाड़ी में जाऊ, दुल्हा के संगे ऐश करत की। और गोली खाए लूहू, तोहरे गाड़ी में उल्टी होत है, बचाए के अपन रहू, वहीं दुल्हा के ऊपर कई देबू त अच्छा न लागे। बताई देता हूँ, खाई लेबे अगवाई से। हाँ, तब का ना, बड़ बड़कवा वो सबे हैं, त हमहू कुल देखे सजवाए दे हई। बहुत नीक लागत है। तब का ना, जौने की कमी न रह जाए, दुल्हे राम आवे त कहें इनकर गन्हा ताटे घर की नाई। हाँ। जाई अब छेनवा उनवा लगाई प्लेटे में जल्दी से। अरे बाप रे बाप, बच गए ना, छोटकी भौजी पकड़ ले होतिन। हे दुलहिन। हाँ दीदी। अरे वही बाटू का? हाँ। अरे दुलहिन, चहिया धरू, खाली कपई पोछत हू। अरे दीदी, बस बनाई चुकी है, छाने के बाद। अच्छा, बन गई चहिया? हाँ, कब्बई के, तू जब कहू यहाँ से गए है तबई। अच्छा, बढ़िया किहू बनैलू हू। अब प्याज उआज काट दी? काटू ना आई भाई? नाही, अबे त नाही काटे है। अच्छा, काट इधर प्याज उआज कुल काट के मिलाए रहा, नहीं तो लेहे आवा, हमहिन पियजिए काट दे, तू का का करबू छोटका? नाही, हम कई लेबै ने। अरे कई लेबू, अब चहिया देखा, अम्मा कहते रह गई, बात बात में हम दीदी के लगे गलगलाए लागे, भुलाए गए। हाँ। अच्छा भवा छोटका तू धई दू, नहीं तब वहाँ आई पहुँच जात जइही, इहो इनकरे इहे चहिया पानी रेडी नाई ने। हाँ। दोनों में छेनवा डालू? हाँ, डाल चुके कुल। करियई वाली मिठइया? हाँ, रखे है कुल। हाँ, तो दुनौ दिहू संघई, ठीक ना? है, हाँ। और वही में देखा, नाश्ता पानी बिना उठा लिया, यहाँ समोसा दू दू ठी, पहले वो छेना दे दू, समोसा दे दू, तब नमकीन खोलू, लहसुन चूड़ा बम्बई से जौन आए रहा, हाँ। ऊ खोलू पूरा प्लेटे में, तब चाय दिहू, नमकीनी में चम्मच डाल दू प्लेटे में। ठीक बा। हाँ, बकायदे दू, वो सब बड़वारे घरे का है ना? हाँ। हाँ, नहीं तो बेइज्जती हो जाए तो कहीं ले। वाह, प्लेट ओलेट त एकदम रेडी कई देहे हऊ। हाँ। तब तू भर हम देख लेई कहाँ पहुँचेन। हाँ, जा, हम जात हई। और हे तोहार बेटवा बिटियवा कहाँ हन कुल? हो नहात हन। उनका से एक दुआरे लाग बारात समझनी के लाग हगवास उहई हाल बाटई है। हाँ, अबहीं के नहात जात हन, कपड़ा उपड़ा पहिना के लड़कियन के रेडी ना कई पाऊ है। का करी, अब एहरे ओहर बिजी है। एहरे ओहर भल भैंस बिजी है, उहे गन्हात हन कुल मिला। लड़कियों जल्दी से आवा, नहाए धोए के। अब हाँ तोहार फुफ्फा आई जइहीं। दलिद्र भा हन है। हाँ, उहई तउ न, इन्हई से के अब समझावई। अब आज आपन संग ननद चली जइहीं, तब ही नाचत जइहीं, दिन भर दलिद्रवन की नाई घूमत रहिहीं। हाँ। छोटका, तू चाय ओय के व्यवस्था करा, अउ अबे गरमई इंडक्शन पे परा रहे दे, हम जाई इन्हन के कपड़ा पहिनाई देई। हम जात हई नमकीन निकाल। हाँ, निकाल प्लेट में फट से। ठीक बा। ए दीदी, नंदो आवा। ई का होए? अरे रंगना ना लगउबे, बिदाई है, सब का कहे? तोहूँ गजब बाऊ। निकाला संडिल। हाँ। लगाई देब रंगना उंगना, ई कुल अच्छा लागत है। तू का जाना? जब तक रंगना न भरत कवन सुहाग? तू तो यहाँ चली जाबू दीदी, मैं जाबू तो तोहार जेठान कहे, "अरे यार, तोहार भौजइयन फुहरई रहिन का, छुच्छे गोड़े भेज दिहिन है। और नयका मिनवा काहे नाई पहिनू है?" उ धरे हई है। चला गाड़ी में जाऊ पहिन लिहू। हाँ। नहीं ती होई बिना मीने के आई हईन है। नहीं, गाड़िया में जा पहिन ले। हाँ, और का ना। गाड़ी में जाऊ, मीना सीना गोड़े में नाई लुहू, नीक लागे। ई नाई कैसे चली जाई, गोड़वा रच के हर करा। रंगनवा गजब बाटै गुलाबी गुलाबी, अच्छा लागत आटै है। ए बहिनी पड़ोसिन, अए आई जाऊ, अब हाँ हमरे आई जाई गवहिया गारी गावै बीने। ए भौजी, अई तोहऊ आई जाऊ, कहवाऊ जिन, तोहरे काम लोकाई लोकाई गाए रहे। ये सभी ऐसे ही हैं, इनकरे सब काम गाय नाच के हम बहाई देइत है, हमरे काम इन्हीं सब तेल लगावे के परत है। जानत हुरान पड़ोसी केहू खोतिन नाय, सोचत हिन कि केतना इनकर से बेइज्जती होइ जाए, लेकिन ना आई ना जवन मेहरारू है, अकेले गारी गाय बहाई देबई। तो का करे, चली गए उनकर हम गारी गावे। अरे हम सिनाई रहा जाता है, हम कही था कि उनकरे से नाय भगवान सहूर गुण दे हन त गाय देई, नाम होइ जाए, चला इनकरे ओरी ग रहे, सब गाएन नाचेन कि नाय। बिटिया के बियाह रहा, कूद कूद केतना नाचे रहे हम। काव देहे रहिन? काव देही? साड़ी ओड़ी नाई दीन है? साड़ी नाई, आगी दई देही वो सभी। पावे तो धई ले, तहाँ गजब कहत हूँ कि हमें साड़ी देही। तब वो हम जाई था इही, अब हाँ इही नत का केहू लगवइही। देखबू अब हाँ सब है जनी यही। अब ई काम लागे, मइयवा में बियाह पारब उनकरे बिटियवा के। का यही ने का? दुलहिन बलहिन सबके लियाई के आऊ हो। हमार अम्मा खुदे वहाँ गारी फारी गाय के बहाई दई, झूठा ही हम दूसरे के तेल लगावत ही। दे कवा गोड़ ननद, बढ़िया से रंगना लगाई देत ही। जाबू न तहार जेठान कहे, "के रंगनवा लगाए रहा दुलहिन इतना डिजाइन में?" बहुत नीक रंगना तू लगावत हू। हाँ, और का, नीक नाई लगाई त का? और पायल, मीना, नयका नयका कुल पहिनू। हाँ। तोहे तो ओजन लागत है कुल चीज ये, पहिनतू नाई। अउ बेइज्जती हमार से करउबू, कहीं इनकर भौजाई लोग ही आयल पायल नाई दे है इनका। पहिने जाऊ कुल बढ़िया से, तोहरे पर्से में डाल दे है। पहिने जाब के जन गाड़ी ओड़ी में गिर जाई त? हाँ, त पहिन लहू गड़िया में उतरत की ने। हाँ, उतरत की पहिने। हाँ, जैसे जब पूछे जाऊ आदमी से अपने नंदोई से पूछ लिहू कि कितना दूर रहि गयो। अब जब कहीं थोड़े दूर रहि गयो बा, तब आपन कुल गहना गुरिया, नथिया फथिया, एका छोटका निकाल, बड़का नथिया हैसे वाला, कुल बढ़िया से पहिन लिहू, है ना? हाँ, नेकुरा ना कटाऊ कि बेइज्जती कराई दे, कहीं अरे गहना गुरिया कुल धई आइन नइहरे। जाना तू देवरान जेठान ऐसे ही कहथिन, कहीं पहिले ही दाई धई है, तब तो जिंदगी भर ढोई ढोई धरे। अउ एड़ी सेड़ी रगड़ के तोहे साफ करे चाहत रहा, फाट गवा बा, कहीं लागत खूब खटत रही का नैहरवा में? कह दू नाही, हमार भौजाइन कुल करत रहिन ना। हाँ। ई जिन बताऊ, साग खोटे गली गली जात रहे। नाही, का करे बताऊ? कह जब हम बैठी रहे, वो दोनों जने काम करत रहे। हाँ, तब का? नाही तो पूछे लगी, काऊ काऊ करत रहू। हाँ, उ तो पूछबे करी। हो, यही देखा, गाड़ी आवे लाग, भागा, भागा, अंदर जा तू। अब हाँ कहीं ला दुल्हनिया के मोहारे के बैठाए हैं इन्हें। आवत जा भैया लोग, ऐसे एहरे खड़ा कई दे। हे अम्मा, अरे सब आई गवा, पता नहीं पानी दाना पियाइन कि नाई। का भा? अरे उन्हीं से पनिया दानवा पूछू। पानी वानी सब पियत हैं। अच्छा। हाँ, कुल बजनिया सजनिया आए हैं, 55 छेना खात हैं। अरे बाप रे बाप, का? कम त न परे ना? नाही, काहे कम परे, इतना बना बाटे। हाँ, तब का ना, एक ननद बाटे दुलारे के बेचारी, खाए दे जितना खाए के बा। अरे आराम से चोंडाहू, देखा मुँहा न फाट जाए। देखत नाही। इतना बड़ा बड़ा मुँह कई के भरत जाता है ना। दमादऊ को देखत हऊ। हाँ, लगा हो। भक्क लीलत हैं। जवन काजर लगाए हैं। हाँ, काजर ओजर अच्छा लागत है। हाँ, नीक लागत है। हाँ। इतना बियाहवा में नाहीं जमत रहे। जमत रहे। और दोंगे में देखत हौ। हाँ, एकदम जमत है। विदाई में इतना बढ़िया जमत है कि कहे वाली बात। अरे अम्मा, कहा ना जात, बियाह गवन होत है त मनई चेहरा पर रौनक आइ जात है। और का ना। त उहइ रौनक आइ गवा बा। हाँ। ई कहत ही, जाई तनी रान परोसी के बोलाइ लियाई। रान परोसी के बोलाइ दे, खाना खाए उठत हैं। अच्छा। और चला गाड़ी ओरी गाई। हाँ, खाना खाए बैठी त बोलाऊ। हाँ। तब से जाई उन्हीं से बोलाइ लियाई। हाँ, जा बोलाइ लियावा। हाँ, और तोहूँ गाऊ अम्मा, अपन वाला मजा आए। हाँ, तब का ना, पुरनियन बात ही अलग रहत है। और का? तू चला देखा, दामाद के लगे रहा। हाँ, दामाद के लगे रहा। हाँ, चला। हाँ। कम ज्यादा कुछ परे त हमें बोलाऊ। अच्छा। हाँ, चला, इतना त नगद बाटे कि अम्मा के कुल जवन बहिन लोगे रहीन, ननद लोगे रहीन, सबके बेटवा बिटिया फाट परत हन, अउ कुल चीजिये थाम ही लेत हन, अच्छा लागत है। लेकिन खाबउ खूब करत हन, जाए लगिहीं, एनही से एक मुर्गई बनई बनई खियावा, तबई खइहीं। चला, कौनो बात नाई, मनई इतना करबई करे त खाए त का भवा। उनकरे काम पनिये नाई त बच्ची। ए भइया, हाँ, डाल द पिए। देखा केहू गिलास ना खाली होइ पावे, सबके बढ़िया से पानी पियाया। दमाद के प्लास्टिक के गिलासे में नाई, स्टीली में द नंदोई के। तोहरे से घरे के दमाद अहन, सेवा पानी करे चाहे त प्लास्टिक के गिलासे में देत हन, उन्हें स्टीली में द पिए। ए नंदोई, बड़की सरहज। नथनी पहिने है नंदोई, तकतई नाई हन, टेस में बान, अपने मेहरी क हेरत हन लागता। हमहू चली झट्ट से ओनही से बोलाई, गारी गावे के बाटई है। अरे यार, पतरी त बटता, आवा पतरका आवा। का करई लागू? अबे आइन नाई का उन सबे? अरे आइन नाई, वह खाए जात हन है। अच्छा। अच्छा, भीतरान हऊ, कुछ देखतई नाई हऊ, तोहरउ हियाँ बियाह परब, हमहू ऐसे ठेंगा देखाउब। अरे आवा परोसिन फटाफट, अम्मा, आवा, गाँव देश के मनई आइ गयन, घरे के मनई पड़ई हन। कहाँ गइन छोटका? बैठे, बैठे। अरे दुलहिन आवा, बैठे। आराम से बैठू, गिरू जिन। खाना खाए जात हन, गारी शुरू करत जा। हाँ। हाँ, गावा, के पहिले गाए? तू गावा। हमहिन गाई? हाँ। कवन गाई? टीडी कॉलेज वाला गाई का? हाँ। चला। चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई, चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई। अरे नंदोई के बहिन न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, नौ नौ ठे लड़िका होवावे में तेज, चला देखी आई, चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई। मोच्छड़ के बहिन न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, 17 ठे लड़िका होवावे में तेज, चला देखी आई, चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई। आदर्श पंडित के बहिन न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, अरे 100-100 ठे लड़िका होवावे में तेज, चला देखी आई, चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई। ए दुलहिन, और एहर आई जा। हाँ दुलहिन, और ओहर होई, जौने आवाजिये जाए, उनकरे से कनवा मोली आई। हाँ। कि नाई अम्मा? हाँ, तब का? हाँ। गलियन में कोरोना झपस लागे, गलियन में, गलियन में कोरोना झपस लागे, गलियन में। अरे नंदोई के बहिनी तोरी तोरी खाई, झका झोरी झोरी खाई, कहई हे हो भतार, कहई चुप रे छिनार, जब होबे उतान तब लेबई निशान, गलियन में, गलियन में कोरोना झपस लागे, गलियन में। अरे चुनियाहू के बहिनी तोरी तोरी खाई, झका झोरी झोरी खाई, कहई हे हो भतार, कहई चुप रे छिनार, जब होबे उतान तब लेबई निशान, गलियन में, गलियन में कोरोना झपस लागे, गलियन में। ए दुलहिन, तू आपन वाला गावा, इंग्लिश वाला। हाउ? हाँ, तेज तेज गाऊ, हमें अउतई नाई तनी। अच्छा। हाँ, हाँ। दुल्हा का बहिन पैंट सिलवावई, शर्ट सिलवावई, उपे नंबर डलवावई, नंबर दूर से चमकता, कोई पढ़ नहीं सकता इंग्लिश में। इंग्लिश में। गाली सुनाओ सखी। बहिन के। मोच्छड़ का बहिन, अरे कैसे बा? मोच्छड़ का बहिन पैंट सिलवावे, शर्ट सिलवावे, ओमे बटन लगावे। नंबर दूर से चमकता, कोई पढ़ नहीं सकता। इंग्लिश में, इंग्लिश में गाली सुनाओ साली। इंग्लिश में, इंग्लिश में गाली सुनाओ साली, इंग्लिश में। ए देखू, देखू हमार छोटका कितनी गुनी हईन पड़ोसिन, ए सब तो दोहराए नाहीं पावत हईन। का बहिनी? हमहू एक गाई का कैमरा वाले के? हाँ, गावा, गावा। कैमरा वाले के बहिन ना पढ़े में तेज, ना पढ़ावे में तेज, खाली इही हमरा भैया के पटावे में तेज। चला देखी आई। चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखी आई। अरे पानी पानी करई आदर्श बाबू, कहानी केहू ना देई रे। हमार चुलिया उनकरे बहिनी का भतरा उठ के पानी देई हो। हमार सेरुआ आदर्श के बड़की बहिनी का भतरा उठ के पानी देई रे। सलाद सलाद करई नंदोई राम, सलाद केहू ना देई रे। हमार बकरिया उनकरे बहिनी का भतरा उठ के सलाद देई रे। कि नाहीं अम्मा? हाँ। बकरी कुकुर कुल कहिन आवत। अरे साँड़वउ कहिन आवा। पानी पानी करे पंडित राम, पानी केहू ना देई रे। हमार साँड़वा उनकरे मौसी के भतरा उठ के पानी देई रे। गजब मजा आवत गारी ओरी। ए माई के तू गावा, मजा आ जाए एकदम। लहकारे आऊ, जवनी गणिया चढ़ जाए पंडित लोग के, और मोच्छड़ के उड़े आऊ। हाँ, गावा, गावा, दोहराऊ, गावा। बरइन कजबई बहार, बरइन बीरा लगाय रे, बरइन कजबई बहार, बरइन बीरा लगाय। उ बिरवा कूचई आदर्श के बहिनिया, उ बिरवा कूचई आदर्श के बहिनिया, कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ाई। अरे कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ाई। अरे बरइन क गजबई बहार, बरइन बीरा जोड़ाई। उ बिरवा कूचई नंदोई के बहिनिया हो, उ बिरवा कूचई नंदोई के बहिनिया, कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ाई। अरे कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ाई। उ बिरवा कूचई चुनियाहू के बहिनिया हो, उ बिरवा कूचई चुनियाहू के बहिनिया। अरे कुचतई जोड़वई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ा। हमरे बरइन के गजबई बहार, बरइन बीरा जोड़ा। उ बिरवा कूचई डबलू बबलू के बहिनिया हो, उ बिरवा कूचई डबलू बबलू के बहिनिया हो, कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ा। उ बिरवा कूचई दीपक के बहिनिया हो, उ बिरवा कूचई दीपक के बहिनिया हो, कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ा। हमरे बरइन के गजबई बहार, बरइन बीरा जोड़ा। हे अम्मा, गवाही मिले चाहे। अरे दुल्हा के नाई गाओ। अरे हाँ, उ बिरवा कूचई नंदोई के बहिनिया हो, उ बिरवा कूचई नंदोई के बहिनिया, कुचतई गरभ होई जाई, बरइन बीरा जोड़ा। हमरे बरइन के गजबई बहार, बरइन बीरा जोड़ा। लंबा लंबा केला के पत्ता, बासमती के चावल जी, एक्कउ चावल छोड़ब नंदोई, करब तहार नसबंदी जी। एक्कउ चावल छोड़ब नंदोई, करब तहार नसबंदी जी। घरवा जाबा माई बहनिया पूछी कहाँ भइल नसबंदी जी। सैदपुरा में चावल छोड़े उहीं भवा नसबंदी जी। लंबा लंबा केला के पत्ता, बासमती के चावल जी। एक्कउ चाउर छोड़बा बबलू, करब तहार नसबंदी जी। घरवा जाबा माई बहनिया पूछही कहाँ भइल नसबंदी जी। सैदपुरा में चावल छोड़े उहीं भवा नसबंदी जी। जा तू देखा कौनो कम बेसी ना होई। जा, अउ गारी गवाही मांग लेहू। हाँ, मांग लेबै। ए नंदोई, खाए गवा, तनी हरिया आवा। नंदोई के बोलाई का, तनी मजाक कई जाए, हंसी कई जाए कि नाई? हाँ, अबे ओ हरिया चलू कि ही, कही कि बोलावत है नहीं, चूल्हो के लगा। हाँ, चूल्हा का दुलहिन, तोहई से एक रान परोसी हऊ बोलाए, गाना गावत जा, नी, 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 नी करे हऊ दुनौ जनी। हाँ। मोह पिराई लग तब तोहार नाई पेट भरा। हाँ, बड़ा मोह पिराई लग, केथा लाए गावत जाथू, एक्कौ शुरू करू है। हाँ। इनका से का जाना गाऊ है? गावई नाचे ये सब का जाना बहिनी। गाए तो एक खे। हाँ, एक काम करा, तू से बैठे और परोसा ओरोसा लई ले जाऊ तब जाऊ। ठीक। हाँ, यही लागे। और छेनवा उनवा कमाई दीहू, एक कई दू ठे नसी बच्चू, बहुत तेज झटकी चाउमीन साउमीन। अच्छा। हाँ, अबे देखो तहु घराती के खाए ना तब से जानू, हाँ, हेतना, ओए हेतना ढाला दिहू। आई गे। ढाला आई गे, बेड ओड उही पे लदाए न जाए त। हाँ। अरे बेड ओड त बिया हवाइन चला गा रहा। सोफा ओफा मंगाए हैं न। सोफा देवाए, कूलर आई बाटे, हाँ, बियाहे फ्रिज आई बा, जौन जौन रुका रहा, चक्की देत है न अम्मा। घर घंटी। तब का, घर आई पीस लेही। हाँ, अच्छा भाई दे देत हैं। हाँ, चला देखी का का देत हैं। हाँ, ए चला। दुलहिन, तू से यहीं बैठे, बर्तन लइके आई हो कि नाई? अबे नाई ले आई है। देखा इनका से अपने बर्तन में जिन दिहू, हमेशा चोरी हो जात चोरी हो जात है, चोरा ले अथने ता और छटंका। हाँ, अरे अबे तू का जानबू, बियाहे में गरहा थरिया बक्सा में धई दिहिन, और जाब चेक करावे कि कहाँ बा, कहाँ बा, कहीं ला बर्तनवा में देखतू काहे ना। नइये नइये कटोरी, एके थरिया कुल बक्सा में धई दिहिन। बाप रे, बक्सा में उठाए के जना वो साल भर परा रहे। हाँ, कभौ न कभौ निकरबई करे। तब का न शादी बियाहे में उनका देवरे के शादी परा तो निकरबई करे। हाँ। वही में सब सब चीन के ले लेबई। तब का ना। चला दुलहिन, तू से बैठे, हम सब देख के आवत ही ना। इहाँ बड़ा गजब चटक लाली लगाए हऊ हो दुलहिन। हाँ, मुँह खोले जात ही, देखई ही का नंदोई के। देखत नाई हऊ, नंदोई ले जाबू का हमरे? का हो, तोहई चला जो बनरा। बनरा जिन कहा दीदी। अरे ऐसे ही हमार से एक हंसी मजाक, ए, हम हाथी कह देथिन, हम सह लेत है। चला बैठा जो तनी देखी। जा। और सुना, तोहई हम धीरे से ना चाउमीन एक प्लेट देवाए देबे, त तू इनका जिन खोदी दीहू। ठीक। एउ झगड़ा करे लगी, हमें चाउमीन ये ना मिला। ना, तू बैठे, नाश्ता पानी। भाता लड़के खुदे वो देखा तो घरे ले जाता है। तब इनका लड़कियन कुल ढोई ढोई खुदे लेके भगा जाता है। पैदा करे हैं। हाँ, चला तू कहा कम करे हो, चार ठे तोहरे हुआ है, बड़ी आऊ है। ई कहत रहे, छेना ओना दई दे, आराम से ले जाऊ दागू जिन। का भा दीदी? कुछ नहीं, आवा चला देख लेई। हाँ। और दीदी कब गहना गुरिया कुल दई देई, दुलहिन बोलउबई त आऊ ना। ठीक। हाँ, चला हो, आवा। अरे आओ नंदोई। अरे आराम से, बढ़िया बाटे। बड़की सरहजी के चिन्हत नाई है का? चिन्हत त है, ये समय बहुत मोटाए गए हऊ, इतने जल्दी जल्दी फैली जात हऊ है। अरे बाप रे बाप, तीने महीने में तोहे मोटाई गए है। और का ना? और छेना ओना खाया? अरे बहुत खाए पूड़ी उड़ी इतना, का बताए, पेटे में कुल गड़त आटे हमरे। जबाना नाई का गचा गच लीले गया। अरे कुल देखत रहन है, जल्दी जल्दी खाए पड़ा, अपने घरे धीरे धीरे खाए थे। हम सब गरियावत रही, हिक मारा जल्दी आई गया का? त और का, के गारी सुने तोहार? हाँ, हाँ, गरिये गवाही कह दिए, दे दे ही, के है मालिक, तार फूफान का बैठा हन हो? नाही, जल्दी करत जा, ड्राइवरवा गौरत हो, एक तो सार उहो हमेशा पछियाए रहत है, पछुआ की नाई। अच्छा, ई कहत रहे, हाउ के या जौन चुनिया रखाए बा? अरे वही पंडित उंडित, अब हम गांव भर के ठेका थोड़ो ले है। लियाए का इहन बेचारू के पता नाई ने के आ। अब हम अपन मेहरारू सड़ुआइन चिन्हब कि गांव भर के पंडित हो, के नाऊ है, के का। अच्छा, कुल छोड़ा, खाना पीना रहा न नगद, खाया न चौचक? अरे चौचक खाए, ड्राइवरवा इतना खाए कि का बताए, पूछे जे। तोहरे मने में खाली उहे ड्राइवरवा ही बैठा बा। अरे वो पता न कहाँ बतियात रहा, रास्ते भर छिनारे छिनारे करत करत आवत रहा है। अच्छा। हाँ, हमें तो कुछ उल्टा ही लागत आटे है। उल्टा लागत? अरे ड्राइवरवा फ्राइवरवा के उल्टा लागत त लागे दे, ओमे तोहार का जाता? उ छिनरा बहेतरा रहे, चाहे जवन रहे, तू नगद रहा नंदोई, ओमन का बा? ना, उ पता ही नाहीं बा। हम कहे सरवा इहे त ना हवे, पछियाए बाटे। के कजरा लगाए रहा, बानर बनाई देहे बा। इनका फुआ लगाए होइहीं। केहू लगाए होए, हाँ, पड़ोसी के जौन चाची के पतोहिए पियरकी सड़िया पहिन के आई बा, बियाह कराई दी का, दुनो जने मैच करी ही। बाक, ई का कहत हू है? आवा चली हम तू। अपने नंदे से त उनसे करावत है। आवा फट से विदाई करी। अरे बाबूजी। अरे मोरे ननदो। अब के निमोनावा खियाए मोरी ननदो? ए बाबूजी, 5 बजे बुढ़िया खाना बनवाए। रोज मटर पीस पीस निमोना बनवत रहू मोरी दीदी। अब के मटरिया पीसे मोरी दीदी? ए बाबूजी, हम ना जाबे। जाए के परे मोरी ननदो, ई सब जात रीत रिवाज है नंदो। ए बाबूजी, तेलवा ओलवा धरे है? तेलवा ओलवा कुल धरे है झोलवा में तोहरे बहिनी। गुड़व धरे है? गुड़, लेड़ुआ, ढूंढी ढूंढा, अपने छोटकी भौजी से पूछतू ना। अरे मोरी दीदी। ए बाबूजी, सड़िया दइ दिए रे। रखे ही दीदी हो। डांस करता हूँ का? नहीं दीदी। देखत हूँ छोटका, ए दीदी। हाँ। देखत हूँ सैंडल पहने हैं तब नान के दिखात है। तोर सैंडलिया पहन ली, निकरवाए ले जात की आऊ। अरे बाबूजी। हाँ, चुप रह, चुप रह, रोवा जिन। देखा, शांत रह, पहले चुप रहा। तो अगली ठंडी में फिर लिया आओ, फिर निमोना पीस के तू खियाऊ। हाँ, बाबूजी। हाँ, हाँ। और रोवा गावा जिन, जात हू जा, सबेरे उठ के बुढ़िया भले बर्तन चूल्हा मजवाए करू, करे के पड़त ससुरे में कि नाई अम्मा? हाँ। ई कुल गाँव के रीत है, इही 52 घंटा केतना रोबू गौबू जाए के परबई करे। हाँ बाबूजी। हाँ, चूरा उरा इनकर कुल धरे हऊ न्याय। हाँ। अरे बाबूजी। अरे बाबूजी, हमका खाना देत रहू, अब के खियाए? हाँ, परोसे में जाई जाई चाटत रहू। चला ठीक। अरे, उनहू खिए कल झुलिस जाई जाई मांगत रहू, उनहू से मिलला। अरे बाबूजी। जब देखा तब कलछुल लइ लइ पहुँची रहू, हे ई दे दे, हाउ दे दे। अरे बाबूजी, तू तेल देत रहू। पुड़ियावा मसलवा दे रहिन एक दिन। हमहीं सबसे ज्यादा वही माया देहे हइन तोहई का? नहीं बाबूजी। ए बाबूजी, तू चल हमरे संगे, खाना बनाऊ, माजू धोऊ। नौकरानी लिया चले चाहत हऊ का? अरे भौजी, हुआँ रहबू अच्छा रहे। हाँ, जब कहबू यहीं चला भौजी माजा धो, वहीं चला, जौने माजी धोई ना। नहीं भौजी, हुआँ ना नीक लागे, तू रहू संगा नीक लागे। तब नंदोई के बीच में सो जा। हाँ भौजी। हाँ, नहीं हम ना जा, तू आराम से जा। नहीं, एक ही भौजी चले। नहीं दीदी, तू जा, ससुरे जाए चाहे। तब का नंदो, हरहट इतना जिन फाना, नंदोई कब से खड़ा होई जोहत हन, का कही, नौटंकी फाने हऊ। एक दइया जाए के आई हऊ, तब मार बौरान हऊ, चला। लिपस्टिकिया उपिस्टिकिया कुल धरे हऊ कि नाई? हाँ, हम अपना लिपस्टिकिया तोहरे बैगिया में रख दे, जौन खत्म न होई। हे, ई दई दे भौजी। दई दे, हे दीदी, दई दे, दई। देब, देब, इनकर वाला अबे बक्सवा में धरे हई, निक्यारा तब तोहे देबे हरावा। हाँ, चला बाबा, चली ना। चला, अम्मा लियाई चली, गड़िया में आवा लियाई चला। नाउन नाइन, हमरी नाउन बनाए उला पकड़ा, हम ना पकड़ब। चला, हम पकड़ लेता ही। हंडिलिये निक्यार दे, गिर जाबे सीढ़िया पे। अरे, हम पहिने है ने, चला। चला, चला। चला नंदो, चला। सबके एक दिन ससुरे जाए के बाटे, रोवा गावा जिन। बैठे नंदोई। चला अब जा। माई टाटा, भौजी टाटा, भौजी टाटा, टाटा, दीपक टाटा, इंदू टाटा, घुरऊ टाटा, अरे, अरे, यश टाटा। अरे हमार कनवा जिन चाटा कई देहु फारियाऊ। टाटा, टाटा कई, हाँ, तोहार से बुआ जात हईन टाटा। नाच कठन चाट ली है। का दुलहिन तो हूँ। हाँ, वैसे जात हईन नाई कि अखबारे अखबारे मिली, टाटा टाटा करे हैं। चला बैठा। फट से, अभी ही जिन करू। ए माई। हाँ, माई नाई, बाऊ, जा बैठा। चला, हे अम्मा, सर कराची। अम्मा, एहर होई जा। हे भौजी, रोक ले। घंटा रोक लेबै, कैसे जातू? मटर खिए खिए उबिवाई ना रहू। बैठा। टाटा नंदो। हाँ। ए, होई गो तोहार से टाटा। का तू बौरा न है का? हमार कितना बड़ा घाटा होत, 3:30 बज गया। हमार गोरू भैंस तोरावत होई, नादे लागे बाटे है। इहे करत रहन का है, उदय का? हाँ, लागत ता। नंदोई, कांच बंद कइ ले जा। कांच जाए देबू तब न जाब। टोपिया लगाता त निकाल लेता ना। अब बउरहई है ना, वहाँ हथवा मार बंद कइ देते ने। हाँ। अब चला बवाल हटा, चला घरे। हे ड्राइवर, रुका यार, हे। का रुकवाई दिहे राजू? अरे भाई, बहुत जोर गुड़गुड़ात पेट, तीन तनी लाग रहा। तीन लाग रहा? हाँ। त का चाप के खाइ लिया है कढ़ैया? अरे भैया, अब ससुरारी में आए, पनीर नगद रहा, खाइ ले, का हुआ? पनीरिया त ठीक रही, मान ल खाया, छेनवा के सिड़वो पीना आया तू। अब ला, हम बेइज्जती जिन करा मोर भाई, 10 मिनट रुकवा रहा। तो जा हगा, जल्दी से जा। ठीक बा, हम जात हई, तनी पनिया के जुगाड़ कइ दिहे। पनिया जना हम गाड़ी में लेके बैठा है, उहीं कतौ घासी में पोंछ लिहे, रगड़ लिहे। अरे नाही ड्राइवर। जा सरवा गे। का हो रानी, बाटू? हाँ बाटी। ला, तोहई बिना गुलाब। गुलाब? इतना नीक बा। और का, गुलाब जैसन मेहरारू बिना गुलाब। ओके सारे के देखत हऊ, हगवास लाग रही, कैसे भागत हुआ देखे। जाए देता जानू, चला हम तू चली। कहाँ चली? अरे भाग जावा जाए। अबे भाड़ा ना ले हई। अरे हे हार वो ले, बैगी में पैसा वैसा बा, चलता। ना नदी गड़ा वहाँ आई जाए। और इनकरे हगई के पीछे हमरा ही हाथ हऊ। पनीर ओनीर खूब चाप के खियाए है, और न छेनवा के सिड़वा गारत रहन, हम कहे गारा ओरा जिन, पी नावा मीठ बा, और गुड़गुड़ाए बाटे, वाह, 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 देखा कैसे भागत हन। अरे जाए देता उन्हें, चलता ना जल्दी से, तब भाग आवा, चली। आवा, हम तू चली, चुमवा यहीं देबू कि आगे? आगे चलबा, यहीं के देख लेता। चला ठीक बाटे। अब तू नगवा बैठे है? नाही, पिछवा ही सही बा। तब लेट जिन करा, नहीं तब हाँ आ जाए उ। आवा चली, भाग चली। हाँ, त और का, भाग चल। एक तो सरवा शेरवानी पहिने के बाद बैठो नाई बनता। केहू लखत तो ना, भी ना तुम्हार बेइज्जती होए। का भगवान, दूध छेना नाई पचाता, ऐसा न ताड़ी दी है। अरे, ई ड्राइवरवा कैसन आगे पीछे करत हमरे मेहररुआ के बैठाए के। अरे मोर माई रे, ड्राइवरवा मेहररुआ के लेके भागत का? ए ड्राइवर, हे ड्राइवर, हे पनिया छुआ दे यार, भगा जाता। देखा, हे ड्राइवर। अरे मोर माई, एक तो सरवा पनिया ना छू देस, एक सारे झूठे लिया क्या है हम। कैसे कैसे हमरे गाड़ी हरदी लाग, भोसड़िया वाला हमार मेहररुआ लेके भाग जाता है। अरे मोरे माई, ए गाँव वाले बचावा हो, पकड़ी सरवा के। ए ड्राइवर, का यार है? ए ड्राइवर, अरे भाई, हमार मेहररुआ दहेज कम से कम भाई। No, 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 no.